भैया, कम से कम तकियो के गिलफो लफो तो तोहरे लोग मने बरोबर कइ दिया करो दादा। कबरवा हुआँ उड़ा रहत है, देखाल करत है कुल। अ दादा, केतना समसोझ करे, दिन भर लड़के खेला करत है तो चौपट कइ दिया था। और का दादा, सही बात है। यह देखो, एक जनी अपन लापरवाही गिनाइ दी, लड़की ऐसे कइ दिया करत है, जनी कहती तब और का। दोहर जरूर इनके ओर से बदौरेगी। हम्मै का चाहे जस राखा, बड़ी बड़को हो, इतना कहि दिहन, माने खो माने, नहीं ना माने। ए, सुनो दोनों जनी, हम बाऊ जात है आज संझा पर नैहरे। अहिरे मोरी जीजी, मने दादा ऐसा है, इतना मजा आए, साग पात खोटे लाग दिन है, समूह बतुआत बतुआत इतना मौजे आई, हमारे जीजी खेते महिया तू चली जाती हो। हे हमारे जीजी, अरे ना जाती, ठंडिया बाद जाती। इतना करियर ठंडी तो ना आई दाब दी है कि ना जाए लायक रहे हम। तोहरे लोग नैहरे जाए नाव ले लू, हम नाहीं रोकी। अब अगर हम जाए के नाव ले ली, तो दादा दोनों जनी एक होई के रोके लागलू। हाँ, यह साइत जानती हमरे जर्सी गैया बच्चा दिहे बा नैहरे। अच्छा, तो ही मारा जात ही कि हम दुलम्मा जाई खाई। हमारे जीजी थामी का खायो नाहीं और मोटाए वटाए जाओ। जितना तोहरे लोग खात ही उतना हमहू खाई। तब तनिक हमार देहिया ऐसन है कि देखाए परत है। और तोहरे लोग का पता न लागत। देखो भाई, हम बूढ़ा से परमिशन मांग लिहन है, कह दिही है कि जाओ अच्छा टहर घूमी आओ। और तोहरे दू जनी है ये मिल बांट कइ लियो, खेते बारी चली जाए, बेथवा सेथवा खोटेला कोनो जरूरी है कि हम ही रही तब मौजे आवे खेते महिया। हम बाऊ चली जाए दे, हमार छोटकी भौजाई चली जाई एक महीना बाद बम्बई। अरे हाँ, जाई 10 रोज उन्हों साथे रही आई। तोहरे लोग का तो इतना खुश होए के चाही कि जेठानी होई के कम से कम देवरानी से सलाह तो लीत है कि जाए वाली है। बहुत तो देवरान जेठानी महिया अपन तैयारी बनाई चल दी, ना केहू कुछ पूछत ही ना जांचत ही। या ललकी, तनिक एक ठो डिब्बी धोए है ना, जवन तक किरिमिया मुँह में पोता ले, गरहरान है उज्जर उज्जर, वह वाला हमहूक दिहे देते। अहिरिया मोरी मैया, 1000 का क्रीम, वही में से डिब्बी में नहुक दई दी। बड़ी होशियार है, हम जाए तो बहाना मार दे। वो वाला क्रीमिया दिए बनाए चाहे जवन हुआ। कवन क्रीमिया हमारे जीजी, समझेन नाई। या मोरी मैया, देखियो जीजी, ऐसा नाई समझती, मने तिखाड़ी के कहू है मुँह पोता वाला जौन लगा गरहरानी हो। अच्छा तनी ढेर तू ना बोला तो हम जीजी से पूछी तो तुमसे नाई। ये मोरी मैया, हमरे बाती पैसा छच्छो काले होई जाएनी। दिया नाई चाहती कि केहू और ना हमरे इतना गोरहराई जाए। कम्मा नाई हमरे ललको जीजी, जान ले सब है। अरे कवन क्रीमिया, जौन तोहरे दुल्हा दिल्ली से ती दिहे रहे, वह लगावे लियो, वही में से तनी डिब्बिया धोए है रे। बाम का डिब्बी रहा ठू बिकिस का, वह धोए है, सुखवाए है, झुरवाए है, पोछे है कपड़ा लेके बढ़िया से। दे दे वही में, कम से कम 10 रोज का दे दियो, ढेर नाई। अरे बाप रे, 10 रोज का दिए बनाई हम बाऊ 1000 का क्रीम। जाई तो बरसफवा दे दे वहीं धरे है। अच्छा जीजी तो लई लिहा। देखियो जीजी, तुहैं एक्कै दाईं क्रीम देवे तैयार होइ गई ललका जीजी। हम जो अब अपने नैहरे जाइत मांग परी थी, तो हमसे जवन मेर का तड़ाका बहाना मरती, पूछो ना, पूरा पक्का पूर्ण बहाना। तू पहिले कैसे जानी गई कि हम तुझसे बहाना मार ली था? और रही बात क्रीम, क्रीम मांगे वाला चीज नाई हो, सब जनी अपने अपने मर्दे सती मंगा मंगा धरे रहो जानी। अरे दादा, हम वह हरियन फरियन सरियन लबलिया लगाई तो वकील तो हमार बार आई गा है। और चक्के महिया हमरे भौजाई लोग फोन की ही चली आओ, गैया बच्चा दिए बा मर मठार खाई लियो, नाई तो अभी हम बाऊ वह जाइत कहूँ नवंबरवा महिया। हे नवंबरवा बीत गए करिए, दिसंबर लाग गए ना। देखो बाऊ हम इहो कुल ना जान पाई। ऊ खिचड़िया का परत है रे, जनवरिया महिया ना? हाँ, ऐसे तो जनवरिया महिया परत है। हाँ, तो वही में हम जाबे रहन। तोरी भरे में हम का क्रीम ना मंगाई ली? अजी जी जौन कहत तौन बाऊ सही कहा, इरिम किरिम मंगनी मांगे वाला चीज ना आई हो। और लेवे कौन दादा, लेवे का तो हम तो होई तब बजाइत रही नैहरे, अपन सती वही कहूँ उतरि के लाई ली। अरे मने हमें पता ही नहीं है, तू जौन क्रीम लगावत ना, हियाँ जवरवा में नहीं मिलत है। अरे मोरी मैया है हमारे जीजी, तू कैसे हमारे क्रीमिया देख ली हो? अरे एक दाईं तू लगावती रहू तो के देखन कि कौवा वाली है कटरेवा तार करू तलवा छता पहिया जात रहा, तब फर फर कड़े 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 के ओका दौरी बस हम हाली से ती मोबाइल में खींच लिए रहन तहार। ओ दादा, हम पढ़े लिखे हइये नहीं, जिनको बप्पक देखान कहन है। देखो हो, यह ललकी क्रीमिया लगा लगा गोरहरानी बाबू चर तो उठा घात, ना ओकरे इतना गोरहर दखिनहिया बना हम ही। देखत हो, कितने खुआए। तो हम तो पढ़े लिखे हई नहीं दादा। तो वह देखिन, तो कहा था, "अरे, 1000 का क्रीम हुए।" तो ई बताओ हमारे जीजी, तू 10 रोज पोती का बका ना आए गोरहराए जाबू? कम से कम 6 महीना से हम लगाई था। है रे, तू झूठ ना बोला, तू कम से कम 6 साल से लगावत हो, 6 महीना तो दूर। करे दखिनहिया। हाँ, हमारे जीजी, लागत है तोहरे दोनों जनी हमरे क्रीम के साथे कौनो खेला करे ही। हाय रे, ये करुआ चोराए के तनिक तनिक हमहू दखिनहिया पोत लिहे रहन। ये बाबू, तब तो हम इन्हें बरसफवा क्रीमिया देवे वाली रहन। ये तो जुरते जान जइहें ई नाई हुए। रहो कह देब अब बदल गई है मेर भी कहा था जब पकड़ जा। अच्छा जीजी, अब दिया। चलो धरो उठाओ, दियो हमें कितना देर लागी, वो तोरे डिब्बी में खनियावे खा खाली ना। हाँ, हाँ, वही में खनिया दियो। दखिनहिया, तनिक त आपन सलिया दे देते रे, तोर सलिया ओढ़ के चली जाए, बड़ा बढ़िया रहा, जौन अपने नैहरवा त पाए रहे, तोर भैया दिए रहे। हे हमारे जीजी, वो तो बक्सक तरिया है, वही हम साल वाल निकर ले नाई है। देखियो जीजी मारी बहाना। अच्छा, हम बहाना मारी थे? अब्बा हम जाए थे बाकस खोल के और जीजी के सलिया दिया, का दिया बनाई, बकिल तो निहुर के तुही निकारे कुल कपड़ा हटा के हमार। अरे झगड़ा ना करो दादा, दे दियो, घरी पहर ऐसे बढ़ लिया करत थोड़े देर बस। हाँ, हम नैहरे जाए कती चली पैसा खर्चा करी, साल खरीदी। पुरान धुरान बा, हियाँ आके उहे ओढ़ब। अब असो नाई लेबे, लेक होई तो अगले साल लेब। बहिनी, असो बजट नाई है हो। आ जीजी, तोहरई नीक है, तू तो हमरे लोग से मांग के काम चलाइ लेलू, तोहार कौनो चीज स्वेटर वेटर जो मांगो तो हमरे लोग के देहिया में नाई होई, बहा जाई। अरे काहे तो सड़िया तो लइन सकत ही। तो अब की जीजी हमहू तोहार हउ वाला सड़िया लिया, जवन तू कजरा लगवइया अपने नैहरवा पाए रहो, तोहरे मझिलको भौजाई बेटउआ भय रहा। ओका हम जाब अपने नैहरे पहिनब, चाहे चारे दिन पहिनी लइके। ए तो कहा लइके चली जा, बकी ब्लाउजिया तो नाई होई तोहरे। अरे हम ब्लाउजिया ओका कच्चा कइ लेब, अपने तार के बनाइ लेब। हे हमारे जीजी तो हमहू कुछ दे दियल कर, जहाँ अपने नैहरे जाई तोहार पहिन के चली जाल करी। तो बाऊ तू तो वैसे मुजक की हुई, तोहार भतार कमात हा, तू कुछ मांगबा नहीं कर, तू तो मांगे तो पैबू नहीं। ठीक है हमारे जीजी, कौनो चीज तोहार जब बहुत जौन हमें नीक लागी का हम पहिन के जाब मांगब। हाँ तो जब जाए तो दे दिया। अच्छा तो हम चली तो धरी तो उठाई थे ना। क्रीमिया तू दे दियो, सलिया तू दे दियो, दखिना हाँ ये ललकी बनिकार दियो इसका ही हुआ। हाँ हाँ ठीक है जीजी। ये हुआ हम नैहरे जाब अपने बाऊ तब। हम मध्यम सध्यम हुआ ना आई देखाई कि नाक कटाई। हमें को जानबे नहीं करती, खेते वेते में काम करती हमरे नैहरे। हे हमारे जीजी, हमहू के नाई क्यों जानत। हमें तो और सब गोरहर है हमार बदनिया ना, यही मारा सब जानत है, ये हेसियम रहे ली हरदम। आ हम तो दादा रंग रूप ऐसा है कि हमें सब जानत है खेते में खटाती हुई है। हे बाऊ तब उठो तोहरे लोग, ऐसे मुँह तक का मुँह फंसाए रहबू। अरे तो जीजी जहाँ तू धरा उठाओ ना, कहाँ रोकी था तू? हे हमारे जीजी, तोहरे नैहरे कान के है, हमरो बहुत जाए मन खा, बहुत ही मजा आवा तोहरे नैहरे। फुरई हो जीजी, सही। जितना तोहरे नैहरा मजा आवत है ना, उतना हमरे लोग के नहीं। कहाँ से हमरे तो एकदम नैहरे क्यों रही नहीं कहाँ। जितना सखी सहेलर रही सब भी तो ही उठी, अब मजा ही नहीं आवत। अरे तो कबो लिहे चलब टहरिया हमरे नैहरे का, मने हम कोनो है। अच्छा ठीक है, तो हम चली तो धरी उठाई था, तोहरे लोग उठियो फटाक से। हाँ हाँ हमारे जीजी। नैहर के सुख चैन राजा बड़ा निक आ गई। ला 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 ला। देखियो, ये तो चलता बनी नैहरे। अब यही बीचे मा बड़को, मझिलको, छोटको, सझिलको, जय जनी ही कुल नंदिये वैया हैं। हम ही तुहिंग मरे खाब कई कैसे आवा। और नंदियो वंदियो लोग के ढांठी हम नाई निक लागत। एक एक काम में घूम टहर के चली जा, केतना नीक है। और इहे तो गांठ जोरी जोरी अपने अपने ससुरे सती फोन भिड़ाए भिड़ाए, चलो नैहरे घूमी आई। गोलिये बना के आवे नहीं सब है, मौज लिया। सही कही हमारा ललका जीजी, बड़की जीजी तो फुर्र हो जाती, हमरे लोग का नरक होई। हाँ दादा, जवन नंदी है कि लइके परोस के अपने हाथे खाए वाली नाई हो सब है। हाँ, ऊपर से जौन अचार खटाई घर में धरा है, कुल ढोए ले जाएंगी। जब अपना हमरे लोग खाए बैठे तो मुँह कुछ हो जाए, एक खट्टा घर में नाई रह जात। अच्छा है ललका जीजी, कहे तो है, लेकिन बड़की जीजी से कहे हो ना। का? मने ऐसन तू कहती हो, कबो कुछ कहे है तहार कहल का कि कहब? हाँ, एक थरिया खाए ले दादा, पच जा बात ना पचा। तू इतना डराती तो हमसे कहबे नहीं करो। अरे नाही ललका जीजी, ओकरा बात नाही है। कहत तो कहती तो नाही, सही बात है। बकिल तो एकदम ऐसे कुछ कहे रहनो, कही दिए रही तू। यही मारा डरा कही तो कहे ना तो कही। हे, हम कबो नाही कहे है तहार कहल जीजी से कुछ। वो तोहरे कहे सुने में फर्क होई गए होई जानी। अच्छा चलो, होई पुराना बात का करे हुमासी, जौन होई गए तौन होई गए। हाँ तो बतिया बताओ, का कहबे रही? अरे यह कहबे रहन ना ललका जीजी कि मने बड़की जीजी देखो, घर के बड़ी चढ़ी पतुआ है, और जब नैहरे जइहे हमरे ही लोग से मांग मांग सामान निपट के चली आवे नी, आपन 1 रुपया नहीं खर्चा करा चाहती। देखियो, हमसे साल मांग ली, और जो कहूँ हमरे लोग नहीं ऐसे मोटी होई, तब तो इनका गठ जा ददे 12 मास ना कुछ खरीदती। हाँ रे दखिनहिया, ई मंगनी मांगे वाला जीजी का ना पुरान आदत है। ई तो बतिया है ये है, हमरे मन में रहा बकिल हम तोसे कबो कहत नाई रहन। मने बताओ, जब नैहरे चले कहा गए कि मने लिहे चलती हमरे लोग 2 रोज घूमी आवा जात, और वहरिया नंदी वंदी आवे वाली हमरे लोग चली आए तो अपनी रहती जब ये 10 रोज कत्ती जात ही। आखिरत में नंदियन का सुन के हमरहू लोग नाई ना नैहर धैली था। 2 रोज में इनके नैहर चली आवा जात टहर के। तमन नाई चूकसी की चलो नहीं, आई वाई मार देही। अरे अच्छा कब्बो चली चले आओ। हाँ, मने बताओ गाय बच्चा दिए बा, चला जात भेली वेली डार के सोट वोट बढ़िया मठार बनत, दोनों टाइम खावा जात, मुँह को सो जात है, कुल कहाँ जब मिले। अरे अब के जमाना में कुल नुहार है, पहले रहा गाय भैंस के बच्चा दिए ही, तो सब है भरी भरी लोटा जगमा बाल्टी में जैसन जकरे परिवार रहा। अरे हमारा ललका जीजी दियत रहे हो, अब केहू ना दिया चाहती, तो मुँह को सोहबे करी। आ जब जीजी नहीं कहीं चलो अच्छा 2 रोज का खाए पियाओ, अरे खाली मांगे ही। अब दे दी अभी, अब भैंसा या सही साल ओढ़ी ओढ़ी ओकर जतना लरी मोती है कुल गिरा कहीं चाहे देख लियो। तुमसे तो खाली किरीमिये मांगी। दबाओ, चलो जौन मांगे ही दादा दे दियो। ना अब है कहीं हमरे बुराई करत ही बैठ कभी उठी नहीं। चलो, बकिल तब अब की हम दे दिहन जौन मांगी तौन मांगी, अब हम आइंदा कुछ मांगी होंगे हम ना दे पाइबे। ये देख लियो अगले साल ना खरीदी है एको साल वाल। अरे शुक्र मनाओ हमरे दूबर है दोनों मिली, बस यह सोच लियो। हाँ और का, सलिए मांग कर रह जाती ना, स्वेटरो मांगती तब का करती हो? जाती सुतती वह और पहिनी पहिनी चिलरा के लौती। या हमारा ललका जीजी भले हंसवाए दियो, अब्बा हम सलिया दियत के कह देब जीजी देख के हमार चिलरा उलरा ना साल। हाँ अरे बाऊ ना कहे वह नहीं माख जाइए और लयू नहीं जाइए। अच्छा ललका जीजी तू बड़ी होशियार हो, तुमसे मांगे होती तो तू बिना कहे नाई रहतिउ, चुकतिउ नाई, हम ऐसे रोक देलू। अरे हमार कहे के मतलब ऐसो रहे दियो, मांग लिहे ही, मांग लिहे ही, ऐसा तनका भौजाई भौजाई कुली हैं जुटी। अगली बार मंगियो ये तो मना कर दियो। आओ का करबू जब जेठानी हुआ। अरे ललका जीजी, हमरे लोग के लगस गई है तो गौते गई है, नैहर को सुख चैन राजा बड़ा निक लागे। अरे तो बाऊ, नैहरों में नहीं सुख है तो कहिए नहीं। अले अम्मा पनिया। कहो अम्मा, कहे के नाई चाही, जब से जीजी गई अपने नैहरे, तब से यह छपारा कोहड़ा तू तूरी तूरी खवावत हूँ हमरे लोग का। अहि रे मोरी मैया, बड़ी अग लगौनी बा होई घुघटारी। मने खाली हम निराल तोहरे लोग का कोहड़वे खवाई थका? अरे सीजन का चीज हुआ, खाई लो बरोबर, ताकत आवे देही महिया, कहा तू जरका खून बाढ़त कोहड़ा कोहड़ी खाए। और नाई तो का हमरे मने तरकरिया नाई घर में आवत है, वन्हीं के रहे आवत है, वन्हीं एक ठो पतोह तोहरे लोग नाई हुआ, हम तीन अखिया ही, चार अखिया ही नाई करी जानी। अभी हई देखा आलू पराठे का और चाही का ऑर्डर दिहन है, अब आज सब है ढोए ढोए आलू पराठवे खाबू। अब ई ना जानो, आलू पराठा हर सीजन में नाई उतना नीक लागत, यही सीजन में नीक लागत है, जौने समय आलू खेत में तैयार रहत है। ई ऐसन कौनो बात ना है, जब मीठ हो जात है लुइया तब नीक लागत है लुइया पराठावा। वकील तो दखिनहिया सही कहती अम्मा, कोहड़ा जीव कचाई गए हैं, अभी परो बनवाई हुआ सादा। अरे तो तनिक मसाला वसाला, सरसई वरसई कच्चा पीस के रसेदार बनाई डारो। हाँ, बढ़िया जो सही बनाई दो, भाते सती खाई ली सब है राती में, चार ठो रोटियो और गढ़ दिहो। काटी तो दियब कोहड़ा वकील, तो आज हमें का खा बनाई। ए, ऐसन करू ना, ए जुल्फैया, चल ना, चल ले चल हमार वहाँ लंगी धई दे, हम वहाँ खाई पी ली इत्मीनान से। ई घुघटारी मुड़े पर से अचारा ना गिरत, बड़ी संस्कारी बनत ही, और बतिया बोले के दाई ना संस्कारवा है। हम ये करे आगे बैठ के खाबे नहीं करबे, हमरे सरकबे नहीं करी। चलो हमार वहीं लेके बच्चा हमें कर खाई ली। इतने साथ सती चाह बनवाए हैं कि हमरे आलू पराठा चाहिए से नीक लागत है। अम्मा तुम्हें ऐसे बेकार लागत है जो के नीक बोल दे। हे जुल्फैया, तहूँ कम ना है, वही कुआर से लागत है। भागो, हम अपन लइके भाग जाई थरिया, नहीं तोहर लोग मिर्था कइ देबू। माई लोग पतोह हुआ कि पतोह एकदम। देखियो, लइके चाह पराठा भाग गई, पनिया नाई लइ गई। जाओ दैया वाला पक्का, नहीं तो वो फिर आने चली आई हैं। और आई हैं तो चार बात सुनाई हैं। हाँ, ये तो है ही है। हे, हे, अम्मा, अरे पनिया लाई ले आई। अलई आए हैं, हम वहाँ आइब नाई। बड़ा राड़ छिटकी परत लई आई, हम आइब नाई वहीं। खाती ललका जीजी। अरे तो मने खाए चुकी है, क्या लाठी मारे है का? खाइए काहे नहीं? हमारा ललका जीजी, अरे तनिक आज बड़की जीजी खाल चाल देती हो। हे हाँ, अब लगाइब, अब कैस चली गई नइहरे, देख ना हो साथी हमन का, हमरा ही लोग लगाई। हाँ, अब एका नहीं जानती, मने जब से कहीं देखा थी कोहड़वे बनत है। आ तोहरे वैसा नहीं कोहड़ी कोहड़ा नीक लागत तो तू कहबे करबू, नीक लागत तो तू नहीं रोकती हो। अरे अब तोहरे नीक लागत है तो कहबे करबू। काहे तोहरे वरिया से लागे नहीं है, कहन नहीं है बूढ़ा के कि हाँ सही बात है, रोज कोहड़वे बनत है। भले हमरे नीक लागत है, लेकिन तोहरे वरिया से बोले ना जानी। आ होई, अब आज कह दिया है, आज भर बनी, अब दो चार रोज तो पटाने रही है बूढ़ा। अबहीं देखा ललका जीजी कहिया एका फ्रिज में धई दियो, जौन बढ़ी बढ़ी, तब फिर 5 रोज बाद बनवाई है। अरे तब अब एतना रुक रुक तो बनता है, जब घर में है, फूटत है, कटत है, तब बनबई करी दो चार रोज। वकील तो मने दुख हो जात है, ये तो है ही है, इतना अतियो नाई करे के चाही, और टोला मोहल्ला में केहू के देबो तो नाई करती, जो दई दिए तो रोज ना बनाए। अब हमरे ही मने अब नीक लागे मतलब ई नाई है कि हर तीसरिया चौथिया बना। हमहू चाहित है कि जब भाई कोहड़ा फोर जात है, काट जात है, मान लिया सोझा है, तो एक रोज सादा बन गया, एक रोज मसलहा बन गया। ओकरे बाद जौन बढ़ा आधा टुकी अपने हर नाते बाते में या केहू अगली बगली मनई दई दिए, तो देहू तो नाई चाहती। हमरे ही लोग से सहजवई है। जोहली जिज्जी रही तोहली का कोहड़ा फूटा नाई। जैसे गई तैसे शुरू हुई है बनी अब। अच्छा छोड़ कुल बात ना, हे दखिनहिया, हमसे एक ठो बहुत बड़ा गलती होई गई है। अगर कहू ना कहूस तो बताई। अरे केहूस का? मने बड़की जिज्जीस। कवन बात कही ललका जिज्जी? अरे नाई कहब, केहू से नाई कहब, चाहे जवन किरिया खवाई लियो। सुनो ई, कही था ना रे, हम ई बड़की जिज्जी का ना भुलाई के बस सफवा किरिमिया भर दिहन डिब्बिया में। अरे बाप रे बाप, अरे ये हमारा ललका जिज्जी, लोप कई दिहु तू तो दादा, ई तू का कई डारियो। अब कहूँ जतो बड़की जिज्जी मुँह में लगाई, तो उनके अखिया के बरवा, भवहिया के बरवा, अरे दादा कुल खलई के गिर जाई। कहूँ जान के तो नाई बरसफवा किरिमिया भर दिहु डिब्बिया में उनके। आ ही गजब का तू बतकही करती हऊ मने। दादा जान के केहू बरसफवा किरीम भरी, वैसे गुलाबी मा सफेद रंग मा हमार किरीमिया है, वैसे वो रहा, बस भुलाए के डिब्बिया महिया उनके उहे धई दिहन। अब कहूँ जतो रात बिरात लगाए होइहैं तो यह जो उनके भौही के बार, आँखी के बार कुल उजरी गए होई। हे हमार भैया लोग, बहनी लोग, हम नाई जानत रहन, यहाँ तक दिमगवा नाई पहुँचाई कि मुँहो में दयू बार दिहा है। अब अखियों परवा उनके उजर के होई, कुल भवहियों सफा चट्ट होई गई है। हमसे तो बहुत बड़ी गलती होई गई, जान बूझ के करे रहन वकील तो बरवा नाई हसान रहन, नाई तो नाई दीत। हे हमारे ललका जीजी, लागत है कुछ दाल मा काला है, तू जान बूझ के तो नाई धई दिहू, ओहरिया कान का ताक के बरबराती रहिउ। अहिरे मोरी मैया, कुछ नाई, बस यह सोचत रहन कि कहूँ ई पुत को पवा ना बाढ़ी जाए, जौन सोचल जात है। हे हमारा ललका जीजी, तो एक काम करो, अभी नंदी वंदी वही है 3 रोज बाद, और पछुआहा कोयली मोयली सब है यही ना हो, बूढ़स कह के चलो जीजी नैहरिया 2 रोज घूमी आवा जाए। अब आ जाई दियो निकरी, का पता कि जीजी गए ही अभी अपने भौजाई सौजाई बाजी हुआ ना, कहियो किरिमिया लगाए हुआ, कि ना कहियो सखी सहेलर से गाँव महिया मिला जाए तब लगावे। हे हाँ रे, नाहीं तो अगर जो तो लगाए होती, तो बरवा अरवा उजरा होत तो फोन जरूर हमरे लगे लगौती कि मने तो लोखलवा किरमिया दे दिए, कवन किरिम दे दिए। जरूर एतना कहती कुछ समझ मारा। हाँ, ए मारा कही तो लगाओ फोनवा, और ना हो चलो चली घूम आई। बूढ़ा से कह दिया जाई कि जिज्जी बोलाई है, उनका गैया का बोला बच्चा दिहे बा, कहती हम अठार सठार खाई जाओ। दुइ रोज घूम के हमरे लोग चली आई अम्मा, जिज्जी मना होई रही हैं। यह कुल कह के निकल दिया जा, चलो। और नहीं तो दादा, जौन मेर के जिज्जी तांडव हियाँ आया करिहैं, पूरे गाँव तू गन्हाबू, सभे कही दादा देवरानी हुए, जेठानी जान बूझ के बदला लिही। अच्छा तो रुक जा, हम लगाई था फोनवा, पहले जिज्जी से पूछ तो ली, का पता उनका ना मना हुआ हमन का बोलावे तो। देखले रहू बहाना मारी है जात कर। आ कुछ ऐसा अड़ंगा डारो कि वो मजबूर हो जा कहे पर कि अच्छा आओ घूम जाओ। सोच समझ के बोलो। हाँ, हाँ, ठीक है। Hello, hello, hello. का ठीक है, हम तो चाहित है कि घूमे मिल जाए, दुइ रोज का जाई मठार अठार खाए आई। यही मारा ललका जीजी का डरवाई दिया। हाँ ललकी बोल। हमारे जीजी उठाए तो ले जाने, हम जानन ना कि नाहीं उठाई। हम बड़की जीजी गोड़ धरी था। जी सुखी रहो। और कहो, दखिनही अखिनही ठीक ही, अच्छे ही? हाँ, ये बगलिए ही। बड़की जीजी हम गोड़ धरी था। जी सुखी रहो, दूरवे से उहो बोलिस। हाँ, हाँ, बड़की जीजी, ये, हाँ, वो धई के पहसुल वहसुल कोहड़ा काटे बैठी ही ना, तो तनिक दूरे ही हमसे। ये ललका जीजी, पहले किरमिया खलिया चलिया पूछ लियो। बौरानी हो, पूछ ली बस, अब कह दिया ना। और पहले का कर पूछ ली कुल? का तो नरे बरबराती हो रे? कुछ नाहीं जीजी, ये दखिनहिया बरबराती कहती जब से जीजी गई रोज कोहड़वे बना था। अरे तो हम उतना खाइत नाहीं ना, तो अम्मा सोचती हुई हैं कि तब तक बना बना कर आ जात हवा। हमरे बारे में ना सोचा, तोहरे सोचा। क्या जीजी, एक ठो बात कही के मारा लगाए है फोनवा हमरे लोग। कवन बात कही? का बोला जीजी, चली आई हमहू दखिनहिया तोहरे यहाँ घूम जाई, नंदियो लोग आवे वाली हैं तो अबहीं सुना था तीन रोज बाद आई हैं, तो ना हो जीजी दुइये रोज यहाँ तोहरे लगा रह ली। ये मोरी मैया जान पर तो कहाँ हम चली आई तोहरे लगा रह ली, बरहो मास तो हमरे लगा रहा थी। और तब के दादा नंदी लोग आवत ही, घर दुआर सफा डारो, जाला जूली चद्दर खोल नाई, उनके लोग कहिया बिछौना गन्हात है, वहीं नाई लागत है। और घर मा माँ महा जाला है, जानते हो नंदिन का हाल, कवन मेटिन कही है सब जनी सफाईदार। नंदी वंदी काहे के घर छोड़ा था कि दो तीन रोज तोहर लोग का मौका मिल गया, सफा फा डारो कुल। अपना गही तब नाई। का बरबरात हो? अरे हम ना आई हुई, दखिनहिया हो कुछ ऐसा कहा थी, मनो कुछ गड़ी वड़ी के तो कहा थी गड़ी। वो का बोला ना जीजी, ढेर मना ना, दखिनहिया के रहा हुआ मठरवा इनरिया खाए। काहे दखिनहिया मना रहा, तहार नाई रहा? हाँ, हमारे जीजी हमारा रहा। कहाँ ई कुल जीजी मिला कि अब दिया बनाए करती गाँव गढ़ी। तो कहो बौराहा लोग, तोहरे लोग का इतना खाए के मन कहत है, तो तोहरे लोग का इतना समझे के चाही कि अब उ भेलियो डारे नाई फाटत है। दो रोज तीन रोज खाली फाटा ला जानू। एक दुई रोज में अब्बे जब्बे लाग बा, बड़की गैया बच्चा देवे वाली ही हमार। तो ना होई, मझिल के भैया के भेज देबे, दूध लेके जइहे, दे दिहे, फटाक खा लियो तोहरे लोग, इनेरी पिनेरी, अठार मठार जौन मन कही। और सभे जनी एक्के लागे बौराव ना, घरा ना छोड़ दो, नाई बूढ़ा बहुत बोलिहैं। अरे तो कोइली मोइली ये पछुआ सब है नाई, परिवार कौन कमी है घर में? ऐसन है जब दोनों जनी इतना हम मोहाती हो, तो ना होई, तीन रोज के बाद हम अपने आ जाए थे, ठीक है? ये बड़की गैया बच्चा बदाई दी, ओकरे बाद मठार अठार लेके चली आई यहीं से, इनेरी इनेरी बनवा के अम्मा से अपने। अरे जीजी, उ का बोला ना? ललका जीजी कह दो, अम्मा मुँह लागत हमारी मुराई जा, जिंदे देख ली। भावना से नहीं कि तोरे का ढंग नहीं से क्यों क्यों महतारी कहा था? का भरे का दखिनहिया कहा थी? कुछ सुनान है जैसे मर मुरा है। ओ, नास तू एक एक बात बोल ले लू, कितना हम बात बनाई। ओ, का बोला था ना जीजी? ओ, दखिनहिया कहा थी कि जीजी का अम्मा मुँह लागत है। अम्मा मरमरी ना दाबे हैं हमरे। कह दो ढेर ना मुँह। खिचड़ी हम जब आए तो लिहे आए बन है भेटाए ली हैं। तो हम? अरे तो तुहू चली आए, दोनों जनी के लिहे आइबे का? हम नाई जानत रहन, हम आग पछताई था। अच्छा तो ठीक है जीजी, रखी था। हाँ रखो। अच्छा जीजी, गोड़ धरी था। और जीजी हम हूँ। खुश रहो दोनों जनी। अब हम का करी? अब तो वो एकदम मह से रोक दी हमन का। और जो तो कहूँ कहियो क्रीम लगाई सौकिया, तो उनके भौंहा के बार, आँख के बार जरूर उजर जाए। हाँ, जहाँ लगावत तहाँ नाई लगाई हैं, वहीं जरूर छुपी हैं। अरे तुहू गजब मेर का बात कही करत ही, कोनो जानत ही कहाँ क्रीम हो, कहाँ लगावे का। क्रीम जान के मुँह में तो पतिया हालिस। यार दखिनहिया, हम तो कही था ना रे कि जीजी कहा थी कि दुई रोज बाद उनका बड़की गैया बच्चा दी, तो ना हुए ना रे, चल चला जा जबरदस्ती। और हुआँ जब पहुँचा जाए ना, तो जो जीजी कहिया कि मने तोहरे लोग का रोके रहन चली आयु, तो कह दिया जाए कि या जीजी ना तोहार भाई खाली रहा हुआ, तो हाँ, अब तू कह दो तीन रोज बाद फिर नहीं फाटत है, तो हमरे लोग मठरो खा ना पाई, यही मारा अपने चल दिहन। हे हाँ, हाँ, ललका जीजी, फुराई कहियो। चलो, चला जाए अपना ही। और का बहिनी, अगर नाई जाबी, तो दादा उनके भौही बार नाई रह जाई, आँखी के बरौनी के बार झर जाई, तो उनका मर्दू अलग नाई रह दिहे, बूढ़ा जौन करम करिहे, तौन गाँव भर थुकिहे हमरे ऊपर, कि जान बूझ के ऐसा कह दी जेठानी के साथे। और का ललका जीजी, हुआँ उनका भौजाई महतारी गरियाइहैं, तुहाँ अलगे से। अरे मोरी मैया, हम तो भुलाई गए रे दखिनहिया। अरे बूढ़ा खात ही आलू पराठवा चाहिए, अरे दोबारा पूछहू नाई गए, नहीं कुल बतिया बाझे रही गए। हाँ, हाँ, हमारा ललका जीजी। अरे दादा, दौड़ जा, दौड़ जा, नहीं बुढ़ऊ सब रहन दिहे कि हमें का पतवा। और यहाँ हमार भैया लोग, बहिनी लोग, हमसे बहुत बड़ा गलती होइ गई। हेयर रिमूवर बोला जौन बरसफवा, उहे अपने जिज्जी क्रीमिया दइ दिहे रहन जान बूझि के। दखिनहियो के नाई बताई था मन के पाप। वकील तो जब दिमगवा लगाएन कि दादा भवहिया के बरवा आयो, बरौनिया ना उजरि जावन के पोता। तब डेराने ना दादा, बिहान कौनो हिसाबन हम नैहरे पहुँचब बड़की जिज्जी के अपने। जाई बूढ़ा कालू पराठवा पूछ ली ना, बिडौआ बड़ा लम्मा होइ जाई। हे अम्मा, हम्मे तो लागत है ये किरमिया जान बूझ के जिज्जी के दिहे रही। ये बनत हैं अपने बड़ी हुसियार, दिहे हुइहैं जान बूझ के कि जाई है लगावे, और जब इनके दिमाग काम किहा कि दादा कहूँ उनके भवहिया के बरवा अखिए पलकिए बरौनिया ना उजरि जाए, तब ये डेरानी है। हम्मे का, हम्मे जिज्जी नैहरे जाए मिल जाए, घूमे टहरे खाए पिए मौज रही, कैसे जाए मिले बस। हुआँ पहुँचे के बाद जौन होई तौन देखा जाई। चलो बिहान हमरे लोग के साथ साथ आपो लोग जिज्जी नैहरे। चली दादा, काट लिया का पितको अब, हाँ, बीपा तो कोहड़ी कोहड़ा।